नहीं। तब बताओ अपने जियरा का हलिया, कुछ बताई नाई। कलिए आए हन हम सजवा के परदेस से, तब से हम तोहरे साथे बैठन नाई, ना उठन नाई, और ना ही तू ही हमरे साथे लगे बैठी बतुआनी। अरे कुछ बोल बतुआ लो, चारे दिन कत्ती हम आए बाटेन। तो और बताओ, और का हाल चाल बाटे, सब ठीक है? हाँ, हाँ दीदी, अब सब ठीक है समझो। अब का बताई अपने जियरा का हलिया, जस हमरा ऊपर बीता था वो हम ही जान पाई, दूसर के जान थोड़ी ना पाई। अरे बहिनी, कहा जाता बाटे कि थोड़ा बोल बतुआए लिए से ना, अपने जियरा के बतिया बताए लिए से, एक दूसरे से बांटे लिए से थोड़ा दुख खत्म हो जाता बाटे, थोड़ा जियरा हल्का हो जाता है। बताओ का भई आखिर, तोहरे सास पतोह नाई पटा का? बताई थे दीदी, रुका। अरे सास पतोह में होई गई झगड़ा। अच्छा? हाँ, सास पतोह में होई गई झगड़ा, बुढ़वा बोलाई हट। दुनो नट पत्थर कट, दुनो लड़ाई खटाखट, दुनो नट पत्थर कट, दुनो लड़ाई खटाखट। जा दादा, जैसे हमरे सास पतोह में नाई पटा, वैसे तोहरहू सास पतोह में नाई पटा जानो। और बहिनी, त सुना, सास माजे बर्तन पतोह देखे टीवी, कल्लू का है हमर क्यूट बहुत बीबी। अरे तो दीदी दादा, कल्लू तो बहुत नीक है जाना। अब काहे हम काम करी, यह खनवा बना ली थे, बहुत बड़ी बात है। काहे कि दहेज में लाहन हम बुलेट, जैसे नट पत्थर कट दुनो लड़ाई खटाखट, जैसे नट पत्थर कट दुनो लड़ाई खटाखट। आजा बहिनी, ऐसा हमरहू ससुइया जौन रही मोटकी भैंसिया चर बधवा चढ़वा, हचड़ ले, हचड़ के जाए सूते, कि तौ लड़ाई, कि तौ हचड़ाई, कि तौ लड़ाई, कि तौ हचड़ाई। दिना भर में कम से कम दसन दाई हचड़त रही, हचड़ हचड़ सूते और लड़ाई। खुराक बन गया रहा वो, का हमसे लड़ब। अतः हमारे जौन झिनकनू रही, हमें उठा ले गइन परदेस, वहीं हमरे रहित बाटे। और नीक से अब जीत खाई था, अच्छे से जिंदगी हमन के कटा था। हाँ, नहीं काए। या ललकी दखिनाही सुनत है रे, सुनत है। अतना साल होई एकर बियाहे के, 6-7 साल, लेकिन अभी चुगली चपाटी करे छोड़िस नहीं, अख बिगनी भतार काटी, कि तो हम ही ई मेर रहन, और कि तो हमार पतोहियो ई मेर निकर गई, चुगलहीन। देख लो किस काव कहत बाटी, हम दिना भर में चार दाई, छह दाई हचड़त रहन। अरे, आज नाई हचड़तन त ककरे बलबूती, ककरे जंगरे बनाए दुई कवर खातन। अपना तो भतार काटा आँख बिगना, चली गई परदेस, मर्दे का लइका है। तो यहाँ में के बनाए के दुई कवर दिया? आज हमरे जांगर बलबूत बा, तब तो हम बनाए के चूरे खाई ली थे। आ दखिनाही। अरे का जीजी बताई, जैसे हम अघाने नस्ते नाई अघान। तोहार पतोहिया तो चलो कम से कम अख बिगनी, आ हमार पतोहिया देखिया, देखिया हमरे पतोहिया का। करियाठी, कोइलाठी, भुजंग। आ ऊपर से या कौनो काम ना काज, उहे बुतकाई लेती दुई कवर, उहे बहुत बड़ी बात बाटे, उहे नहीं कब्बो कब्बो बुतकौती। उ तो छोड़ दी था खाना पानी जबरदस्ती, तब बनावत ही आज बैठ के भतार काटो, सोचत ही ना कि मिली नहीं खाए का। अतिया कला के चुगली चपाटी आज, कई दिन भाई का हमरे घर में आए, 8-10 दिन नाई भाई, मेर होई गई रे दादा। हम कहाँ जाई, कौने नदी नारम कूद के मरी जाई। हमार तो करमवा फाटी गया है जीजी, फाटी गए। आ जा दखिनहा, तू हमेशा कहत ही फाट गया, फाट गया। अरे जब फाटे के रहा तो फाट गया, अब का करबो? जो अपने हाथ में नाई रहा तो जौन करमवा में लिखा रहा तो मिला, का करबो हो दखिनहा? आ सुने दे, चुपा ना, दूनो जनी फाट गया, फाट गया करे ही। सुनने दो का रे कहा थी। अरे जानत हूँ दीदी, बियाहवा हमार होई गया है भाई 10 दिन भा, जैसे आए नी एक रोज बाद, कल्लू देख के तो पहले हमें डराई गए दादा, सुबेरे हम चाय लाग देत रहे, तैसे हमें देख के डराई गई। आ फिर हमहू देख के उन्हें डराई गए कि ये काहे हमें देख के डराई गई। अब बहिनी, कहा जात बाटे कि हमरे बहिनिया के देखाई और हमसे बियाह भा है, हमार दादा हमें बदल ली। ओकरे बाद में यहाँ आयन दादा, इतना हमें ताना, इतना बोली, इतना कुआ साफ करिए, ठीक करिए, ठीक करिए, ठीक। मार जीव कचाई के करिए, ठीक करिए, ठीक सुना। हाँ, नहीं का तना हम अपने नैहर में नहीं कोसी गया रहन, जितना हमें ससुर में नहीं कोसी डारिस। करे बाद में पुलिस थाना करन, हाँ, डराने नहीं क्यों पाए, पुलिस थाना करन कि हमें कल्लू माने जाने, चाहे घर वाले माने जाने, चाहे ना, कल्लू माने जाने बस। त कल्लू त हमें माने जाने लागन भाई, में कोनो कसर नहीं रह गया है। लेकिन ये कमावा कजवा हमरे लिए बड़ा भारी पड़ जात है। हाँ, वैसे हमारे इतना सुंदर शरीर, हाथ वाथ बाटे एकदम हमार नरम नरम मुलायम मुलायम, पूरे ही मारे धोआ साइड तक खाना पानी बनात बनात हमार ही देह दशा कुल बर्बाद हो जात बाटे। अपने हम ब्यूटी के ध्यान नहीं दे पाई था। हाँ दीदी, का बताई, कुछ ही तरीका बताउती, बताउती कुछ कि ई कुछ से छुट्टी मिल जाए। हाँ, नहीं तो करत करत हमार जीव कचाई का है, बता दो कुछ। का बताई बहिनी, हमरे पास तो यक्का तरीका है। कवन तरीका दादा, जौन आज तक हम नाहीं जान पाएन? अगर हमरो जाने होतेन तो अपने बुढ़िया से पीछा छुड़वा लिया होतेन, काम काज नाहीं करे के परा होत। कौन तरीका हमार पतोहिया जाथी बतावे करियठी का? तब कौन तरीका हुआ दीदी, तो बताई देते तो बहुत नीक रहत, घर छुट्टी मिल जात। या बहिनी देखत बाटू, गोदिया में बाटे, फिर 1.5 साल का बा एक मिला, एक मिला 3 साल का बाटे, तब हम जानो देर लगाई दिहन। हाँ, जब दुखा काट लिहन तब देर लगायन। ओकरे बाद दीदी? अरे बहिनी, तब झगड़ा हुआ करे, घर छोड़ी करी, भागा करी, यार वार बंधा, कहूँ नहर, कहूँ कुछ, ऐसा कुछ ढाई, लेकिन तब्बो चली आई घरा, कुल मनाई के हमें दनाई लेके चला आवे, फिर मार झगड़ा लड़ाई हुए, रोज फौजदारी हुए, रोज मार जीव कचाई गए रहा। अरे हमरे दरिया फोती ना तो कितना जहर कितना माहुर खाए लिए होती, वहाँ फसरी सरी लगा मरी गए होती। ई बुढ़ंची भतार काटी मोटकी भैंसिया जौन बाटी, अरे ई हथिया ना हमें बहुत तंग करिस बाटे, लइके आ रही हमें ना पतुआ नाई दुश्मन, अतना लड़िस हमसे, अतना झगड़िस कि काव बताई तोहसे। तब बहिनी, जब हमारी है मटुआ पैदा भा है, एकरे बाद में खटुआ पैदा भा है, फिर टटुआ के हथवा में लिए ही देखा। नहीं कुल जब पैदा होते गए हैं तब हमें जाके सुख मिला है। हाँ बहिनी, तब ताबड़ पैदा करत चली जाओ, कचर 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 कचर। तब देखा अब काम बूती से कुल से छुट्टी मिला रही है, नाही का सिर्फ उहे लड़कन पे ध्यान दिया पड़ी। लड़कन का खवाओ पियाओ हगाओ मुताओ, ओकरे बाद में तेल पानी लगाओ, ई कुल में बाजी रह जाबू तो कहाँ काम काज करे पड़ी, तू ही बताओ। ज्यादा न रखो, उहू से अगर छुट्टी ना मिले ना, तो ले लियो अपने कल्लू के और उठा लियो बैग और निकल लियो परदेस। का करबो ही, मरबो ही। अपना तो खाए खाए बलवान हुए लीन, और बलवान होई के लड़िहैं पतहियन से। और पतहिया बेचारी ना नीक से खाए पाए, ना पिए पाए, ऊपर से दुनिया के फौजदारी में बाझी रहे, तो उन्हन के दिया लागी, नाई लागी। तो ये बहिनी दो रास्ता अपनाई लियो, हाँ, यही में भलाई है। देखा, हम ये अपना लिहन, भागु लिहन परदेसो, लड़को पैदा कर लिहन, इहू सुखा मिलत रहा, परदेसो सुखा मिलत बा। हम कुल जगह ही सुखी में हैं। ऐसे जब से गए, तब से और सुखी में होई गए। हाँ बहिनी, का करी तब? ई रोज रोज लड़ाई झगड़ा कई के मर थोड़ी ना पाई। और ऊपर से उ छोड़ा, यार, तनका मटका भैंसा का रोज पिरास लाग रहा था, रोज इनका गोड़ दबाओ, रोज गोड़ दबाओ। और यहाँ हमें दिन भर पूरा काम काज करो, लड़का बारी संभालो, हर चीज करो, तो हमरन का नाई पीरा चाही, और हमरन का पीरा तो के दबावे? ससवन का पीरा था तो पतहिया दबावे, और पतहियन का पीरा तो के दबावे? मर्दवा हर पी के, सासुआ हर पी के, हमरा तो एकदम नौकरानी हो गए हैं, नहीं हो बहिनी? यह कुछ तो हमरहू जियरा कचाय जाता। वैसे हमारे सासू बाटी जौन अम्मा, तनी गोड़ वोड़ नहीं कहती दबावे का, लेकिन बहिनी ताना से कस दिया तो बाटी हमारे इसके रहुआ है। अतना करियठी करियठी हरदम कहिए, अपना करियठी ही तो नहीं, अपने बेटवन नहीं देखती कलुआ का, और न कोई लाठी ये सब आता है। और जाओ हमार जो नंदिया बाटी भतार काटी, वो बहुत पीटीर पीटीर बोला करती। ओका तो अबकी आए जाए, आए जाए अबकी सालनिया दलिद्दरिनिया, उनका ना झटवा उखाड़ के पटकन यही ना दाएं से, तो हमरहू नाम करियठी नहीं। हाँ बहिनी, हम बूढ़ा का अपने बड़ा ध्यान रखब। सुनत ही ललका जीजी, बड़की जीजी, हमार पतैया हमार ध्यान रखे कहती, तोहरे पतैया खान नाई ही, भले करियठी ही। हाँ दीदी, अब ध्यान त रखई परी भाई, सास हुए। चली उनके गोड़ो दबाई, ओकरे बाद में बार झारी, पीटी बानी, उनका कपड़ा लत्ता छूटा त धोई, ओकरे बाद में उनके मन बढ़ाई देई। पूरे हो दखिनैया पतैया बड़ी नीक ही। हाँ तो दीदी, हमरा इकल बस का नाई बाटे कि चले अपने बूढ़ा का हम मन बढ़ाए के धई देई। हाँ? जल्दी के जीव जांगर है, तल्दी का अपन करे धरे। और जब जीव जांगर घटी जाई, वैसा आज कहाँ घटाई जात है भाई, तब पूरा जवान बाटिन हट्ठी कट्ठी ही। तो जब जीव जांगर घटी तब देखा जाई। अब वही जल्दी हईन हट्टी कट्टी तौदी कराए। ए दुनिया त हम कई लेत है, खनवा बनाए लेत है, लेकिन सजवा का वनही के बनावे के परी। आ कहूँ मिन मिन गढ़ी, त उहे जवन बाटे घुघुटवा, ओढ़ा ली हुए। घुघुटवा जवन काढ़े रहलिन हरदम, जवानी छाए रहत, वही चिकाए। आ बुलबुलिया नोच लिया, तब देखब कैसे खनवा नाई बनाई है। हाँ, नहीं ताऊ। अरे का बरे दखिनाई बड़ी खुश होत रहे, तोर पतैया तो तोर सेवा करे वाली रही, अब तो तोका संझा का मियावा देई मियावा। हाँ जीजी, लाई लियो मजा, अब तू नाई लेबू तो दूसर केहू लेई। हम तो सोचत रहन चलो हमार पतैया चाहे करिया है चाहे कलूटी, के जाने करिया बाटी त और काम बूती करे। ज्यादा सुंदर नाई पतोह ठीक हुआ थिन, उहे कुछ सोच के अपनाई लिहन। आई देखो का कहत बाटी, सजवा का हमार बुलबुलिया नोच ली कहत ही। जाओ जीजी, नाहीं जानत रहेन ई करियठी के पाई के हम एतना अगाई जाबे, ना का अपने कलवा का बियाहवा करेन एतना जल्दी, बड़ा पछतावा हुआ था।